इनके चुचुओ का जनी कहाँ गए। दुलहिनिया, ए दुलहिन। का बाबू? अरे ये लियावा बिटिया, वो पानी लेता आवा तो, पियास लाग बहुत जोर का। अच्छा। अरे कुछ समझ में ना आवे, लड़कियन पता नहीं कहाँ यहाँ से वहाँ बहलाई करत रहा थी। अरे लइ जाओ बिटिया जल्दी जल्दी। छोटुआ कहाँ के, देखात ना आई है? पता नहीं। ओ, वह ससुर बहलाई करत रहा त कंचा खेलत रहे, कहूँ लड़कन के साथे गुल्ली डंडा खेलत रहे। आवे यार त बताई थोड़ का हम। ले बिटिया, कल जा, छोटुआ कहाँ गए? छोटुआ आवे त बताऊ। आज करी मैया का हम बताऊ, ऐसी तैसी में। पता नहीं ससुर आवारा गर्दिन करत रहा थी, आवे जताऊ। लगा के फेयर लवली जान देबे का। मलाई खाए बुढ़िया खाए लापसी, केहू नहीं जाने पतोहिया पिए पेप्सी। ए, ए छोटुआ, ये, ये। ते कहाँ गए रहे? खेले गए रहे। खेले गए रहे? हाँ, बैट होत रहा। ससुर बुढ़िया लापसी खाए, बुढ़वा लापसी खाए, पतोहिया पेप्सी पिए। अच्छा, ये बात सुन, वो डंडा, वो डंडा लिया। आज लागत है बाबू हमसे पूछत है, लागत है आज खेले गए रहे, देर होइ गया, आज बाबू हमका मारे। तबे डंडा मंगावत है। आज लागत है मार खाए। ला बाबू। हाँ, हियाँ, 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 हाँ, बताओ बाबू। अबे, हाँ बाबू। अभी बताओ, ते दिन भर घूमते ही रहबे, हाँ? नहीं बाबू, बिट्टी ख्याल लगी रही। ख्याल लगी रही? हाँ। तू ससुर ख्याल लेके चाटा। अब बेटवा हमार कमात बा, कमाए के घर भरत बा हियाँ, हाँ? पतोह हमार खाना बनाए के खियावे। ससुर तू बस पड़वा से घूमत रहा है और कुछ न करबे। हियाँ आ खड़ा सारे तो बताई तोर हम। अरे हाँ? बाबू, रहाई दे, रहाई दे, मारा। हाँ? नहीं बाबू। आज छोड़ दुलहिनिया तो बताई इनका हम आज, इनका हम सही कही दी। छोड़ दुलहिनिया, छोड़, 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 बताई दे भैया। आज इनका सारी बदमाशी हम निकाल ले रहे हैं, हाँ? अरे बाबू, रहाई दे, छोड़। अभी आज जात है दुलहिनिया, बचा ले थे इनका। नहीं ससुर के आज हम बद्धी छटकाई दे। बाबू। हाँ, का भा? एमे कहा तू चला, हमका नैहरे पहुँचा, ना जाता हूँ लिया के। कहाँ गा? घरा में है तो। कहाँ गए बे झुंगुरिया? ए झुंगुरिया, ए झुंगुरिया निपोरिया, लिया जे के पहुँचा जाओ नैहरे जाए। का बाबू? ए नैहरे जाए कहत बता जौन है, जात ना यहाँ का बाबू करता हम ऐसे। का हुआ चिल्लाता है? ए नैहरे जाए, लिया जाए का पहुँचाई आवा। जब देखा तब नैहरे, जब देखा तब नैहरे। हाँ। इनका हम बार बार नैहरे घुमावत रही। का बात देखा? क्या काम देखी? हाँ, जाए न देखा ही नैहरे। हम घुमावत एगो कोनो काम ना करब फिर। ना जी, आप पहुँचाई आवा एकदम, जब दोबारा कहे तो हमसे बताया। जा बुढ़ाई जा, तू खेत में करा, हम कुछ न करब फिर, यही घुमावत रहब ऐसे। पहुँचाई चला आया ना, जा पहुँचाई चला आया, मैं रुका जिन, ओकरे बाद खेत में हिये देखा। पहुँचाई चला, जब देखा चला भैया से मिला लिया आवा, चला भौजी से मिला लिया आवा। अरे तो काम हुआ, कौनो काम होए तबे कहत अबे बा, 15 दिन, कहत बा। अबे 15 दिन भा। हाँ, तो ओकरे हो कि ना लिया करे? हाँ, ठीक है, ओकरे नैहरे कौनो इमरजेंसी फोन आई होए, तबे तो कहत बा। चला ठीक है, तू कहा था, हाँ। हम लिया जाते। हाँ, लिया जा, पहुँचा के आवा, खेती बाड़ी देखा। खेती बाड़ी देखा, हम कुछ ना देखा, अब घुमाओ हीरोइन बना के। देखा, अकेले यहाँ खेत बाड़ी सब चीज पर्याप्त है, कौनो तो का दिक्कत है? अब ठीक है, अब एका हीरोइन बनाए के हम आगे हीरो बन जाए, पीछे हीरोइन बन जाए। ना, तू पहुँचाए के और बताई। घुमाओ तो देखे अपन। ओकरे बाद चला धाने में पानी लगाओ, पहले जाए पहुँचाए के। सोरहन जिन दे, हम काम ना करे। रहन ना देब, हमारी जिम्मेदारी है, जा। हाँ, तू ही करबा बुढ़ाई दे, ठीक है। हम घुमाओ इनका। चला, मैं कपड़ा उतार, चला, चला, घुमा ली, चला, आवा। आ रास्ता में झगड़ा करे, मारा पीटा, जान ला, ठीक है, न होए, हाँ, तो जौन हो, तोरा होबो करे, इहो जान ले। तू ही भेजता हुआ हमका तू। का, नाही तो पहुँचाए दे कायदे से। जब देखा तब तू बताओ, कभी बतलात है। हमें के तो बात बोलता ना कुछ ना, का दे, का बतलाई थे? जब तो आओ, घुमाई आओ, बार बार ये करबा तू। का करबे? का करबे? चला, चल तैयार हो। जाए, हाँ। जा तैयार, फटाफट चल। रोज नैहरे जात बा, कभो काल कह दे तो रोज नैहरे तैयार बा। नहीं, नहीं, नहीं तैयार होता ही। तोहार मूड हरदम गरमाई रहत है। अब तू ही जा, आज जात रही कि अब जाब ना आज बात। हाँ, आज बात जिन जाए, हम वहाँ जाए सारे से लवर के छोड़ दे ही। कहूँ बैठा दे, पेड़ के नीचे कहूँ बैठा दे, तोहार नेवर ही बैठा। व्यवहार ना हो तो खियते ना, दाना पानी ना पूछते, व्यवहार ना हो। बहुत व्यवहार होत कि तोहरा व्यवहार ना जाता है। दुश्मन है तोहार ससुरारी में। जाए जिन कहूँ जिंदगी में। जुतवा हमार कहाँ लिया जल्दी? जुतवा ले पहिनी अपन। जुतवा हम ले लेब, तू के खबर है यार? अच्छा ला, चला जल्दी तैयार हो। ले चला अरे जल्दी झुमरी तैयार। बेटवा, जब देखा तब लड़ता ही रहत है। तू बोलबा जिन करा बुढ़ाए ता बस। कायदे से चला जा, झगड़ा करत जान ले ठीक न होए। हम फिर बुरा के होइयो ना इन्हें। चला बुढ़ऊ ठीक है। ई मोजवा का हमका निशान जुतवा दे यार। धोए के डाल रहे, उड़ गयो पता नहीं कहाँ। तो चली बेगर मोजा ससुरारी। हाँ, जल्दी चला। जल्दी चला, बहुत जल्दी तैयार होइ जा, फिट होइ गया। हम तैयार होइ गए। तैयार होइ गई है, चला ठीक। जा तो मोजवा पहिरा जना जाता है, दिख में दिखुआरी में। चला आवा। बाबू। हाँ। जात है, बाय बाय। जात यहाँ, लेकिन एक हफ्ता के अंदर चली आओ। ठीक है। हाँ, बोलावे कि ना पड़े। एकदम श्री देवी ने बाय बाय करती है, तो गोड़ ना धर सकती है। बाय बाय करी का? आज बाय जितना दिमाग रहे उतना ही काम करे, का बता दे, जे रास्ता में झगड़ा करा ठीक न होए। अब ये साइकिल से जाई? अबे अगर बताई देब लौटानी कि हमका रास्ता मारे गरिया तो ओका बिना मारे छोड़ा, या घरे भगाई देब, खाना न पउबे। तो बहुत जान ले। भगा देब की। हाँ, कायदे से जाया, झगड़ा ना हो जाए बाप रास्ता में। साथ साइकिल गाड़ी खिना देस, अब एका खटर पटर करत जाई। आज आप कमाए कमाए खरीदा, जाते मैच खेले, बुढ़ाई ना मैच खेले जाता है। अब हर तो बैठाई। अपन कमाए खरीदा गाड़ी। अब का रुकी, रुकी? रुकबा तो। का रुकी बताओ, का रुकी अब? चला तनी से मिठाई लैला। मिठाई? हाँ, घरे चलते मिठाई कुछ तो लेके चले पड़े ना। के खाए मिठाई? घरे लड़कियाँ ना यहाँ। लड़कियाँ मिठाई चलती हो ना, यह मीठा लेके चली। अरे खिचला का तो पार्ले बिस्कुट ले ले। पार्ले, इतना दिन बाद घरे जाते हैं, पार्ले बिस्कुट ले जावे। पैसे से ले? हाँ, ले आई, चला। कितना ले? जब हमहिन खरीदा, तू काहे बरे आया साथे? खीस जिन निपोरा, जवन होए साफ साफ बतावा, ले हा कि नाहीं? नाहीं ले। हम अपने खर्च के 100 रुपये ले बस। हम और देब, एको रुपया देब ना। कितना के मिलबे करे मिठाई? चल, चला, जवन ले हा अपने खर्च के लियो, हम देब ना पैसा। आओ बैठा। अरे मोरी माई रे, जवन खड़ंजा बिछा दे है गवर्नमेंट। अरे, हमरे ख्याल से बिट्टी घरे आइ गए का? बाबू। हाँ, बिटिया, आइ गयो? आइ गए, हाँ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। मेहमान भाई का? हाँ। आवा हो, आवा मेहमान, आवा बैठा। तोका देखात नाहीं का? अरे, देखात बा, चाहे आवा। देखात बा साहब। बैठा। जियत रहा, जियत रहा, बैठा। बाबू, भौजी कहाँ है? हाँ, ए बहन। क्या नाम है तुम मिला? तो जा मिल ले। ए छोटुआ। हाँ बाबू। ये तो जीजा आया। अरे बाबू, ऐसे बैठा है। गोड़ धले ससुरवा, गोड़वा अरे धले। ऐसे बैठा है जीजा के, क्यों क्या लिया दे? ऐसा कर, जब पानी वानी लिया, फिर तू ले जावे पानी। और मेहमान का हाल है? बढ़िया बा, ठीक बा। ठीक बा ना? चला, छोटुआ पानी वानी लियावत बा, पानी वानी पिया। अब तनी जाते, बहुत जरूरी काम बा। वो बुलाए रहे चौधरी साहब, उन्हीं के लगे जात है तनी। अरे, ये जरूरी काम तोहरा अटक गया। अरे, कुछ पंचायत वंचायत बस है, वही जात ही हम। ठीक है, बैठन। ए भैया, छोटुआ लिया पानी दे दे मेहमान का। बतावा, घरे दमाद आई बा, अरे बुढ़वा ससुर इनका पंचायतीन के लाग बा। जा, भाड़ में जा, कौनो गर्मी लाग बा। अरे बाप रे, इतना गर्म है यहाँ दोपहरिया में, साला गर्मी बर्दाश्त ना होता है। नंदोई पनिया पिया और सब बढ़िया बा? हाँ, बढ़िया सब ठीक है, तो सब हाल चाल ठीक ठाक बा? सब बढ़िया, गर्मी बहुत पड़त बा। और सब ठीक बा, देख गर्मी के मारे पसीना नीचे के ऊपर, ऊपर नीचे से बिचो में रस जात बा। अच्छा। का हंसत या का मुस्कियात, ये सही बता, बहुत गर्म है। ले, ले जी, पी पा ले पानी वानी। ठीक। मन कहा। अरे बाप रे। भाभी। हाँ? बहुत गर्मात आई यहाँ। चला, वहीं बिछाए दी खटिया, पेड़े के तरे, दुनो जने लेटा बैठत जा। चला। चला तू नंदोई चला, बहुत गर्मात है। आवा। चला। ला बैठा यहीं। बैठा, खूब हवा ला। हवा खूब ले। अब तू नंदोई जा घर में आराम से हवा ले। हाँ। हम ये अकेले तन्हाई में रही। तो का करबा, हम सब अकेले बैठबा का? अरे तहूँ में लगा बैठी हो। बैठा रहा, आवत है। चलो हो। बैठा रहा, आवत है। आइ गया मेहमान। बड़े ध्यान से बछौना देखा सरवा, हमका पहचान त नाई बा का ई? एक साल मरवइया बा का? ना मारब मेहमान, पहचानत ही हम। अरे भगवान हो, कौनो देखाता न हमका लवारिस हमेशा छोड़ दे हैं। न बुढ़ौना हमरे देखात बा सरवा, न हमार सरहजिए देखात बा, ऐसा अभी बगिया में छोड़ दे लवारिस में एकदम। मेहमान ससुर हियाँ आई के लवारिस बन गया। अरे कहाँ है रे? ए छोटुआ के दीदिया, ए छोटुआ के दीदिया। अरे कहाँ बैलाद बा, ई जाए नैहरे में आके जब से। मोर सरहजियो कहूँ ना देखात है दहिनी बाएं। बतावा। ए छोटुआ, छोटुआ ससुरवा न देखात बही पर यही लवारिस में बागी में। का नंदोई, का मार चिल्लात हा? अरे का न चिल्लाई हम, ससुरारी में आवत मनई कितनी इज्जत पावत है। तू नंद भौजाई घरे में बतलाती है, बुढ़वा एक ही पता नहीं कहाँ पंचायत करे चला गवा, एक ही सार छोड़ का है, वो सरवा न देखात बा। अच्छा बतावा, कहाँ गई? के दीदी? हाँ, कहाँ गई? मम्मी बीमार है, उन्हीं गई हैं देखे। टिल्लू के माई बीमार है? हाँ। मतलब नैहरे पहुँचिन तो माई दादी के लागिन हेरे गाँव भरे के। तो का करें? धन्य हो लक्ष्मी हरा, जा हेरा। अब जाते हम कोनो चौराहा पे चाय साय पिए। ठीक है, उबिया गया खटिया पे। अच्छा। लाग मार पीट कर लाग सोवत जागत ही। जा तू अपन काम देखा, हम जाते कहूँ चाय साय पिए। ठीक। कौन विश्वास में नैहरे में ये इतना आती मुते बा, हमरे घरे तो और आती मुत हमका, हमरे मुँहे पे जौन है नगाड़ा बजावत होई।